हाँ। ठीक बा ना? बस सब ठीक है ठाक। अरे, हमरे भैया के सदिया करा देते हैं। सदिया तो देखा, ये खरमास उतर गई बात है। हाँ, हाँ। आवत है, कुल देख के चला जात है, लेकिन समझ में ना आवत है। देखो, घरे उपद्रव कर दे। हाँ, हाँ। आप तो बाहरे चला जाबे। नहीं, नहीं, अरे, समस्या अरे, रहत है ना, थोड़ा सा पढ़ा लिखा कम है। हाँ, हाँ। और आवत है लोग यार, और सदिया तो गड़बड़ा जाए। अरे, हर तरह के हम जाब थाना पुलिस करे, बतावा मास्टर साहब, थाना पुलिस से गिरावे, कि हम कहूँ तेरे आदर से भी आकर आऊ। नहीं, नहीं, थाना पुलिस ना होए, तो देखा कहीं से जुआ बनावा। हाँ, हमरे रोज हड़कावल है लोग। रोज झगड़ा करत हैं, हाँ, रोज झगड़ा करत हैं, रोज बवाल करत हैं। हाँ, तो सूचना हबे की है। हाँ, हाँ। देखा, ओके, देखा, आज हमसे सवेरे झगड़ा करे हैं। हाँ, अच्छा, मास्टर खरमास ही हम कर देबा। ठीक है। अब कहीं न कहीं देखा जाए। ठीक बा, देखा कर लिया उधर। ठीक। उधर बढ़िया, वहाँ देखा हो के अब कतौ घूमा फिरा आए। अरे, हम काम को हाँ? बाजारे गए हैं। अरे, तब तो आई नहीं यार। बवाल है, बवाल है। का बाबू? अरे, का हो गया, ये का हो? हो बतिया है, बतिया ले। पगलपन कम करत हई। अरे, आराम से है, आराम का बाजी, बस लगा बुलाई जाए। अरे भैया, घबरा मत। बियाह का लेके जाबा? खरमास उतर गया बा। हाँ? अब आवत हो देखुआर। का है? ये बच्चा की बियाह का है? ए, अपन अरे, तोहरे चर्चा होत है। तोहरे चर्चा होत बा। अब लगाओ। नहीं, नहीं। अब फोन लगा के जाओ। नहीं, नहीं, रुको। ना। नहीं, तू लगा दे फोन, अच्छा। लगा दे। लगा दो, आप पुलिस से। तो आ जा, बर्बाद रहन। पुलिस से बियाह कराए। जो मजा ले जा बा ना। हाँ। हाँ, तो इनका देखा, इनका देखा। अरे भैया। वो का देखा यार? चश्मा लगा, चश्मा लगा, बच्चा को। अच्छा, ठीक है, लगा। अब साहब लगा दो। लगाओ, लगाओ, साहब एक लगे। हेलो। हाँ, हेलो। साहब, जल्दी आवा। ये कौन बोल रहा है? अरे बाबू, हाँ, भैया का आवाज बा। दोनों मिल के माफी आ जाके ये दे जाओ। कौन बोल रहे हो? अरे, हम धुएं पासी। कहाँ से बोल रहे हो? सिकंदरपुर से हो। क्या प्रॉब्लम है तुम्हारी? अरे, आप आत्महत्या करे, वो मर जाओ। ठंडी में चलाओ, बल्कि पागल हो गया है। ठंडी में आना, तू पानी भरवा जाए, पापा को अभी नहीं है। तो दिक्कत क्या है तुम्हारी? शादी है तुम्हारा। शादी? अरे, पुलिस वाले शादी कराएंगे तुम्हारी? और क्या है, कुछ शिकारी आदमी है, एक शिकारी। नहीं, नहीं, जल्दी, जल्दी आओ, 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 हम लोग कुछ खा पी के खत्म हो जाओ। नहीं, ऐसा मत करो, ऐसा हम लोग पहुंच रहे हैं। जा, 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 जल्दी आया। ये दीवान जी, गाड़ी निकालो, जल्दी करो, ये पागल है साला। और क्या? कुछ कर लेगा। अब आप बताए तो होता क्या? ठीक है भैया, ठीक है। ठीक है, तोहार बियाह पुलिस से कराए अब। कराए साहब, ठीक है। अरे साहब नमस्ते। भूंगर पासी तुम्हारा नाम है? नहीं, नहीं। नहीं, नहीं सर। इनके लड़किया का नाम है। साहब, हाँ भाई, हाँ भाई, हाँ। तो तुम ही फोन किए थे? अरे साहब, विवाह है एकदम जाना। क्या दिक्कत है तुम्हारी? अब बोला, बोला, बोलते क्या बोला? अरे कहाँ बोली? ये क्या ना होता हुआ बाबू? छोड़ बाबा, बाबा, बोला। गाँव में साहेब। हाँ। बैठा, आप बैठा पहले। बैठा, बैठा। बैठा और बैठा तो। बैठा। मन खोई के ना। हम का बाजी? बैठा। हम का बाजी? हम बैठा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। बिना भी आए बैठो। बैठा यार, बैठा। बिना भी आए बैठो। क्या समस्या है तुम्हारी? बैठा। पहले का समस्या सुनो साहब। शादी बियाह हमारा हो जाता। इनका साहब बियाह शादी हम सब बहुत प्रयास किए। बहुत चला गया, बहुत इनका बियाह हो जाए। हाँ, बहुत चला गया। इनके पिताजी चाहन, लेकिन गाँव में सबका बियाह बिगाड़ देते हैं। बिगाड़ देता है ना। एक बिगाड़ दे रहा जी, जिया, जिया भारी कह दे हैं, खाब भारी कह दे हैं, और ओकरे बाद एकदम नौटंकी से 112 रुक जाइए आप। तो ये उम्र भी काफी हो गया, सदिया आप लोग करा दीजिए ना इसकी। अरे साहब, सदिया हम सब बहुत प्रयास किए करावे के, हाँ। लेकिन गाँव वाले गड़बड़ा देते हैं। हाँ, पढ़े ना आए हैं ढंग से। हाँ, हाँ, थोड़ा सा अरे, तो पढ़े नहीं आओ जो पढ़े, पढ़े ना लिखे हैं, तो बियाह शादी कराओ। बता रहे हैं कि मतलब आप नहीं समझ रहे हैं। अब साहब, अब हम एक कहबे करिए, अब जैसे हाँ, हाँ, समझ गया। हमार बड़ा भाई है। अच्छा। हाँ? कहाँ से भाई? और मुड़ी काट मुड़ी काट दिया। ऐसा है कि इनका शादी ब्याह कराइए आप लोग। चलिए। ठीक है, साहब, साहब बतिया, जब साहब आए, अब देखिए, आप इनके पिता हैं, हाँ। तो कहीं देखिए, कोई बहुत सारी लड़कियां हैं, छुट्टी उट्टी हुई, ऐसे भी करा दीजिए, इसका भी वो हो जाए। बोला, वो बोलते कहाँ है? बोला, बोला। अब ना बोली, तू बोला, साहब, हाँ, बोला तू अब। बोला, साहब, बंद करा, साहब, ये दूर बंद करा। हाँ, हमें बंद करने बंद करा। भाई, बंद करने से हल निकलने वाला है? हाँ, तभी चाहिए, तभी। शादी होगा, होगा। साहब, जान धन का स्थिति, का स्थिति तो हटा है। सोचिए साहब, आए इनको हैं। थाने बुला लो। हाँ? थाने बुला लो, एसओ साहब बात करो, वहाँ शादी हो जाए। सही बात है। थाने बुलाइए। चलिए, ऐसा करिए आप लोग। हाँ। ठीक, ठीक। आप सभी लोग। रो मत भाई, रो मत। शादी होगी आपकी। उठ जाओ, उठ जाओ। उठ जाइए, शादी होगी आपकी। होगी, होगी आपकी शादी, होगी। कल एकदम मंदिर, कल थाने पे आप बुला लो इनको, थाने पे आओ। ठीक है सर, ठीक है। आप दोनों लोग भी आइए। ठीक है सर, आ रहे हैं। ठीक है? ठीक है सर। आइए।